ससुर, तब इनके बताइत बा हम। पूरा घामे में 3 किलोमीटर चले हन, कहिन 10 मिनट में पहुँचित बा फुफ्फा। इनका सरऊ कुछ जनाए नहीं पड़त, अबहीं देखाए नहीं पड़े। न शर्म है, न लिहाज है, न डर है। आवे ससुर तो इनका पहले हम काड़ी, तब इनसे बतलाई हम। अरे जेठ के दुपहरी में पाँव जले है राजा, पाँव जले है। अरे जेठ के दुपहरी में गर्मी। अरे, अन्हरान हो सारे, हियाँ बैठा हन, चला न तोर हम गोड़ टूट जाऊ। अरे तो हियाँ कहाँ बैठा हो फुफ्फा तू लुका आई के? अरे, अरे। सारे अन्हराए गा हो, हियाँ बैठा तो देखात नहीं भाई। अरे देखात बा, लेकिन कहे के मतलब कि करिए तू हो, पेड़ के नीचे बैठा हो, छाया में देख नहीं पावा। ई तोहर आवाज जूनी है। अरे देर हो गला, अभी एगो कहाँ है? तू तो यही घामा में भदरा जात हो, नौता हकारी सब फलाने ठेका लेहे हैं तोहार। पूरा दुपहरिया पैदल चला है तोहरे वजह से। अरे अब गलती हो गई, 72 काम रहत है हो। हमका पीछे बैठा सारे, बैठा के ले चल। टायर कमजोर बा फुफ्फा पिछला। तू सारे घर भर न कटा हो। तोहरे बुआ अगर हमें न भेजे होती तो हम तोहरे घरे देखाए ना परित। कहीं जाओ खटाई के ताई आम ले आओ। तो इतना नर्रात काहे हो फुफ्फा? कहे के मतलब आमो दियो, चार ठी बतियो सुनो। अब लिहाज में ई ना करो कि हम लिहाज भूल जाई। आग वही बतिया तो है, हमार इज्जत बा कौनो तोहरे घरा मा? इज्जतिया ना होत फुफ्फा, तो एक बोरिया आम हरसलिया ना लदाई तू है खटाई के ताए। आओ इधर कहीं शार्ट कट पड़े, टायर पिछला गड़बड़ बा, बैठा ना पउबे। सब साटे कट हे रे, बियाहो हमार साटे कट में निपटाए दियो, जहाँ देखो सब साटे कट है। तो यका हमें काहे ओरहन देता है फुफ्फा आखिर तू? सुबेरे से निकरा हन, भूख लाग बा, पानी पियास लाग बा, कहूँ होटल वोटल मिले हियाँ? तोहार सब जंगली एरिया है। हमका जय आम दिहो, सब बढ़िया देख के दिहो, चोटहिन ना रहे, अचार खराब जात है। अरे नाही फुफ्फा, कहे के मतलब अपने बगिया में जितना पेड़ है सब एक से एक टॉपर और नंबर एक लल्लन टॉप पेड़ है। अब वो देखो डलियावा, वाऊ सुकुड़ियावा, वाऊ देखो बंदर मुआ, बहुत गजब का है ई टिर्राहवा। भगवान कसम खाए कही था फुफ्फा, अगर एक आम खाए लियो ना, कतनो तोहार पेट गड़बड़ हुए, सबेरे जौन मेर पिचकारी मारे ना, 6 फुट के, का बताई। और यही नहीं, वो एक पेड़ बा कोने में, वो दूर सटकावा। ए, हत्तरी पातर पातर जिबली होत है फुफ्फा, बताई थे, अगर आराम से ना खाओ ना, चला जाए अंदर, और क्षेत्रफल ठीक है तो ठीक ठाक है, नहीं फिर सवेरे हो जात है दिक्कत। और कहे के मतलब खड़ी दुपहरिया बा, चलो घरे आराम करो, चाय नाश्ता करो, ओकरे बाद आओ तूर देबे आधी बोरिया लइके जाओ, वो याद करिहैं आज। चलो। रुको, रुको। जैसे अब आवा हो, तही लगे तूर लियो। तोहरे नहीं, हमरे एक्के काम नहीं, 20 काम बा। हमें संझक भैंस खोले के बा। आओ फिर, आओ, नहीं मानत हो तो आओ। पार साल बहुत फरा रहा फुफ्फा, ऐसा कम फरा बा, लेकिन तोहे आधी बोरिया हम कहे हन तो देबे, ताकि घरे पहुँचे के बाद बुआ के मुँह ना फूले। काज मुँह तो देखे के परत है। इतना पक्का निशाना हमार है कि एक्के दाई मा तीन चार आम न गिराएन तो हार जाबे जौन कहबो। बड़ा ऊपर ऊपर है। ए, आह भाई। बगल, बगल, फुफ्फा। अरे फुफ्फा, हम तोहे कहन किनारे खड़ा हुआ। अरे, चटाई गए ज्यादा। ओहो, कौन आए? ओहो, तू फेंको एका सब। पहले बताए दियो तो किनारे होइगा। अरे हम का पता कि तू अधवक निचवा जाबो, सगरो गलती हमरे नहीं करबो फुफ्फा। और कुछ कह दियो जाए हुआं से बुआ बतउबो। फोन के डटिया है हमें। हम जानत रहे ना ओकरे हाथ गोड़ बाटे, तोहरे तो अकिल रही है, भूसा भरा बा दिमकवा मा। आम तूरत बा केहू तो चिते पड़त चाहिए तो ना। बस अब तो ना चिल्लाओ, उठाओ। आराम से, आराम से, आराम से। छोड़ो। एक तो हड्डी न हड्डी है, आए तो ये पेड़ के नीचे लुकवा दी। हम आम तूरित है, ये पेड़ के आड़े लुकाई जाओ। हियाँ ना आए। हे भगवान, सब कुछ ठीक है, लेकिन दुपहरिया में झाड़े न लागे साला। चार चार नौता निपटावे में हालत खराब हो जात है। तबही सुमत से अगर एक एक टाइम नौता खवा दिए, तब वो घर के राशन बचे और पेटो सही रहे। लेकिन संझा सबही नौता दियत है, चार चार नौता कैसे खाए केकरे घरे, सारे के पेट खरारी पकड़ लिहिस। हमहू भुलाए जाइत है। डब्बा बा बहिरवे धइ दी, जौने पनिया हमारे एकदम शुद्ध रहे। निशाना तो हमार अतना पक्का है ना कि बचपन में हमें सब वास्को डिगामा कहत रहे। देखे रहे हो अब की। हो, वाह भाई, परेशान ना हो फुफ्फा, अब की एक ढेलम तोहें गिराउब। मार डाई सार, मार डाई। अब इन गोड़ तूरी सार, मुड़वा फोड़ डाई। अरे फुफ्फा, तू का भा? अरे दैया रे, दैया रे, दैया रे, का करे तू धवक निचवा? उठो छा, देखी। ओह, और हड्डी न हड्डी तोरे हइयो बाटे, गोलता निकरि आवा बड़ा के। चलो, संझा कहि दियो बुआ से, एमन हरदी लगा देहैं थोड़ी से। ओ, आओ, इहाँ बैठो, हम तोरे पानी लेके आइता है। बैठो, आओ इहाँ तू। तोहरा आदत फुफ्फा का बताई, एकदम मानो शरीरिया से थोड़ा सा गंभीर रहो, दिमकवा से तो नाही कमजोर रहो। अरे, ऐसे मारे के चाही। अब पेड़े गाड़े लुकवाए दिहन, फिर भी तुहे देखे का जरूरत बाटे? हम कहन देखी कौनो पाक तो नहीं ना? हाँ, बहिने पाक जे तुहे। बहुत जोर प्यास लाग बा। हाँ, बस 2 मिनट रुको, 2 मिनट फुफ्फा, साइकिल ही जाई। बियाग आपन पकड़े रहो। पता नहीं का 2 घंटा तय आवत है, बियाग लेके आवत है। पानी लेके आइत है, हताश ना हुए हो। एक सुख दुपहरी हम सोवत रहन, लेकिन ये फुफ्फा हमरे मारिन दिमाग खराब। पानी आए का हो? जंगलों के पानी रख गा। चलो, हमरे फुफ्फा काम हुए। नरक के हैं फुफ्फा हमरे, जब आवत है तब एक खैयस लगाएन रहत है। कुकुरियो, तू फोन रख दियो, नहीं आए गए हम तोहर लाठी लाए मारब। तोहार भतीज हमें हियाँ लाए पूरी दुपहरिया मार डाइस। यही आम एक चक्कर में हमार गोड़ टूट डाए है, हमार मुड़ फूट डाए है, जान लियो। फुफ्फा, अरे वो फिसल गए है। ले, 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 फोन रखो भाई। रखो फोन। हाँ। अब फोन ना करियो। अरे ठीक है। के रहा? तोरे बुआ, हाँ। जैसे तू घर भया वैसे उनहु बाटी। हाँ, तुम्हें तरह से वही मुहात है ना। हाँ, लो पानी, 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 जल्दी पियो। गम से मारो। ओए फुफ्फा, हम एक काम करी था, हम तोरे ता कुछ खाए पिए वाला लेके आई था है। हाँ, बिस्कुट वगैरह आई था है। जल्दी आओ, हमें घरे जाए, भैंस खोले के बा भाई। हाँ, हाँ, भैंसिया खोलबो। आए गए। खोल दे। कवन सार हमार पनिया उठा लइ गवा? ये सारे घर भर सारे न कटा है। अब हम यहाँ कब्बो आउब ना जिंदगी में, कान पकड़ित बाय। यही सारे लौंडे अबहीं तक छपरा मा से खाली बीड़ी चोराए चोराए ले जात रहे। अब सारे यस परेशान करे लागे कि खाड़े फिरत रहा, सब डब्बा सारे उठा के लेके चला जाते, पहुँचहू नहीं देते सुगते। अरे मौसी भगा ले जाई साले नहीं के। मारब तो है, मर जाबो। आज तो हमार डब्बा लेके आयो है। रुक जा भैया, क्या हुआ? तू सारे क्या हुआ? और हमारे गाँव में का करत हो? हम रिश्तेदार होई भैया। तू सारे बांग्लादेशी हो। ना, फुफ्फा होई, फुफ्फा। बांग्लादेशी फुफ्फा हो साले तू। बांग्लादेशी फुफ्फा हो तू। हाँ? बता। अरे हमार पानी लेके भाग गए तू। हाँ? एक महीना बाद कहूँ भी सोचे जात रहे। साले नहीं के। रुको बताई है। Oh, no, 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 no. ले। कुत्ता तो कुत्ता। देख रहा परेशान ले। सारे पता नहीं कैसे कैसे मनई बाटे हियाँ, जे आवत मारिन के जात बा आज हमें। आ गए फुफ्फा। अरे, तू हियाँ कहाँ टहरा था फिर? ओहो, तू हियाँ कहाँ एकदम कीड़ा बीछी टहरा था? हुआँ बैठा के रहन तू, हाँ। हालत खराब हो गई फुफ्फा। ये घाम में हमारी हिम्मत ना आए ना। हमें ई बताओ, हाँ। यह गौना क मनवा सारे सब पागल हैं? नहीं, पागल से केहू नहीं ना। नमकीन मिली, अब चलो घरे आराम करो। और क्या लथीरा उथीरा होई? अबे जान जे कि कोनो बुढ़वा मार के चला गा, तो बड़ी बेइज्जती हुई। अरे, तुहें पहिले बतावे के रहा कि हियाँ जिन्नात आवत ही। जिन्नात? हाँ, आवा सार, 7 फुट के रहा, करिया करिया। है? हमसे कहिस आओ, हमो कहेन आओ, होई जाए। हमारा नाव पहलवान होई गए, पटकी के पटका, चार दाईं सारू हमें पटकी, हम वहका पटकन, हमका हल्का में हमका वहका ऐसा खूब जोर से झटक के पटकन, उधर गिरे। सार फिर ऐसे जानत हो, उनका भागे रास्ता नहीं मिली, ऐसे सार भाग है, कहूँ रहे मिला रहा? नहीं, मिला तो नहीं रहा, लेकिन मटिया तोहरे लाग गए। अरे तो पटकी के पटका भाई, कुछ उनके लाग, कुछ हमारे। फुफ्फा के हल्के में ले हो। ना, ना। अच्छा, एक काम करो। हाँ, हम जाइत हन, घर से बुला के लेके आइत हन मनई, तू जाए स्थिति में नहीं हो। और नहीं साइकिल बैठ लियो, चलो घर से पानी पियो, वहीं सोओ, ओकरे बाद काल जायो। तू चटाई गा हो ज्यादा। तू हमार टेंशन ना लियो, तू जाओ बोरिया लेके आओ, हमें आन दियो, हमें सवारी बैठा दियो, हम जाई घरे, हमें भैंस खोले क बा भाई। अच्छा, ई बात है, बहुत जिद्दी आहा फुफ्फा तू। अच्छा चलो हुआँ बैठो, पहले बताई आराम से। भूत प्रेत से लड़ा रही, तो समझे में नहीं आवत। अब हुआँ कहाँ यार, एकदम से तोहार दिमाग का स्थिर नहीं चीज है। पता नहीं हुआँ हमारे कैसे झेला थी तू है। बैठो, यहाँ अंगोछा हियाँ फेंके हैं, एकदम चूतिया हो तू। एका मुड़वा में बांधे रहो, कुछ हो जाए मुँह में। ओए, गर्मी, पागल से लियो का तू? गर्मी लागत बा, गर्मी, गर्मी, गर्मी। गर्मी लागत बा, लियो। मूड हमार किंचित में आम खाओ बैठ के। हम आई त है। तो सुनो, ई वाला पेड़ आपन आय, ई पतरका पेड़ एक ठो दूसरे आदमी का है। ओकर दिमागी स्थिति ठीक नहीं है। दरअसल बात यह है ना, वकै मेहरारू नई उमर में भाग गए साले भीतर। भैंसुगवा है पगलाए, वो जेहिंग पावत दांते काट लियत है, गटई काट डारत है, बहुत हरामी बा। तब से बगिया के सगरो पेड़ आपन कहत है। ध्यान देहे रहो, बगिया में टहरत है वो, जिन्नात पिन्नात ना समझो ओका। हम घर से बोरिया लेके आई त है, दिमाग शांत के रहा आपन। बागों में फिर झूले पड़ गए, पक गया मिठिया मियाँ, ये छोटी सी जिंदगी। अरे हमरे पेड़े के नीचे जवन है पियत है या बिस्कुट के पन्नी, दारू के, नमकीन के, गिलास के, 2 घंटा ताए घरे गएन खाना खाए बस। अरे आँख यहाँ पी के एकदम अड्डा बनाए ले हैं सब दारू। ओए, क्या हुआ हो? क्या हुआ? मूड डिस्टर्ब है हमार, दिमाग ना खराब करो, आगे बढ़ो। अच्छा, हमरे पेड़वा वहीं बैठ के तू आम खात हो, हमरे पेड़े मा से तूर के, और हमने कहा था आगे बढ़ी हम। क्या हुआ तू? ओ, पगलवा आए लागत है। आओ मुन्ना, बैठो। आओ, सब बताइत बा भाई। बैठबो पहिलवा। हाँ, बताओ। देखो मुन्ना, मर्दे का कब्बो धैर्य नहीं खोवे के चाही। और ई सबके जीवन में लाग रहत है, सुख दुख, होनी अनहोनी, ई सबके ऊपर चला करत है। और अगर मान लो जीवन से केहू चला गा, तो वहके पीछे आपन जीवन बर्बाद नहीं करे के चाही। दूसर शादी करो, दूसर दुल्हन लाओ, जियत गदहरा हुइहैं, उनका पढ़ाओ लिखाओ, जिंदगी आगे बढ़ाओ। पीछे के जीवन जौन भवा ओका भवा, ओका बीते दियो। ई सब हमें काहे समझावत हो? अरे मुन्ना, तुहरे बारे में हमें सब पता है। और मान लो मेहरारू चलिन गए तो कहूँ गली गली पन्नी बिनबो? जीवन में ये अच्छा नहीं ना, आगे बढ़ो, तरक्की करो। साले हरामखोर, हमरन पेड़ के आम खाए के, हमरन पेड़ के नीचे बैठ के हमन का ज्ञान पेलत हो। साफ साफ बता दो, क्या हुआ? फूफा, वही भैया हम। अब बताओ, क्या हुआ? अरे, यही गांव के रिश्तेदार हुए, फुफ्फा पहलवाने भैया। तोरी ऐसी तैसी। याद आइगा, याद आइगा भैया, याद आइगा, याद आइगा। क्या हुआ? बांग्लादेशी फुफ्फा हुई। फुफ्फा, ओ फुफ्फा, का बा हो? अरे, ई क्या हुआ है? फुफ्फा। ये तो कहते हैं बांग्लादेशी फुफ्फा हुई। अरे होए क्यों? हमरे फुफ्फा के देखा भा, कोट पैंट पहने रहे। ये ना हुए? अरे सारे हमहिन होई रे। तो ई कैसे होई गाँव? अरे हो, हो, काहे बांध के मारत हो भैया? खोलो यार। का खोली? दुपहरिया दुपहरिया मर के आम हम रखाए थे, आम तूर के खात रहे, ऊपर से मैं लेक्चर दिया थे कि हमार मेहरारू भाग गए। हैं? अरे यार, ये जहाँ बस, हे, रहा दो, रहा दो, रहा दो। देखा था, सिंगल चेचिस का है भैया, फूंक दियो, वैसे उड़ी जाए हैं। काहे का इनका यार बांध के मारत हो भैया? अरे, हमरे उबुआ कौनी उखाड़ इनका झेलत है, सब करम इनके बा। अब तू एक काम करो, निकल लियो, तोहार आम हम पहुँचाए देबे, जानियो। लियो, इनका कपड़ा पहनो, रहा दो, हे भैया, रहा दो, ना मारो, ना मारो। तू पागल सिर्री हो का? एकदम से हमरो बेइज्जती कराए हो। पहनो कपड़ा, पटरादार जहांगिया पहन ले हैं। चार ठो आम फरा बाटे, वो कहाँ हम रखाए थे, ससुरारी भेजब, ये तूर के खात रहे। पकड़ाओ, अब निकल चलो, अब ले आओ अपन बैग, चलो हम तुम्हें बैठाए दी। अरे गलती होइगा भैया, अरे रखावत है दूसरे के पेड़ों, हम का करे, गुखाए लागत हो। कहे वाला काम कइ दिए थे वही। तू ही तो कहत रहे हो अपन आए। चुप रहा बच्चा, फर्जी वाला बकतही ना करो, बैठो। का कहत रहे? कुछ नहीं, कुछ नहीं भाई, कुछ नहीं। पागल सिर्री है यार, ये गली गली पन्नी बीनत है, बैठो। फर्जी वाला काम कइ दिहिन, गलती होइ गई भैया। तू एकदम से का बताई फुफ्फा, का करे के मौत तूरे लागे है। चुप रहो यार, फर्जी वाली बकतही करत हो, मुंह ना खोले बस। फिर कहि देन चुप रहो।